है। 50 ठो होत है, और कै ठो होत है? देख ला। बा पागल आंटी, 49 ठो होत है। हाँ, एक कम होत होए, गाँव हटाई दे के। ए पगली। हाँ, के है? चलबा ना ट्यूशनवा? के आ? गाँड़ ऊपर कइके सोवा, उठबे? हम न जाब आज, आज न जाब। आज छुट्टी उट्टी ना होई, चला। सबेर होइ गै बा? नाहीं बे, सबेर नाहीं भा बा। तब जाबे, हम 5 मिनट और सोब। पगलू, सबेर होइ गै, 7 बज गै बा। अबहीं स्कूलो जाए के समय होइ जाए, ट्यूशने तब जाओ न पउबा, चल। हाँ, हम पढ़े न जाब। तो कैसे गाड़िया ऊपर कइके सोवा है? अखिए का वो लाइट मारत है। घाम निकल के कपारे पे, कहत हैं सबेर होइ गै बा, चला। No, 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 no. का भाई? जब पढ़ाई ना जाए के रहा तो नाम का लिखा लिया है, फीस देबा झूठै। हम जाब ना पढ़े, तू जा। तोका कही ना रोज रोज हमरे घरे ना आवा कर, हमार बाबू माई मैं तोका देख कहीं तोहू जा। तो कहीं है ना, तब का नामो लिखाया है? हम अकेले ना जाब, हम आहू। का पढ़ाइया मैं अकेले? अब हम लौटाई देही, चला। चला यार। हम ना जाब भाई, तू जा यार। पगलू, नहीं तो जवन है ना मास्टर पढ़ावत है ना, कतहूँ गा है ना आज, उनका मेहरारू पढ़ावत है मैडम जी। और बहुत नीक बाटी नहीं, देखे में बहुत सुंदर बाटी नहीं। अच्छा। अरे तो बरस उरस कर लेबा? हम बरस उरस कुछ ना करब, नहाब धोब कुछ ना, ऐसे चलब। एकदम निछान दलदर यहाँ, उहो ध्यान दी है। चला, जल्दी चला, हमरे उहाँई लाग बबे। हाँ, चला, हाँ, भौजी जी लिया चलबा। तो ससुर जब उ जाए तबे जाबा, जौन दिन ना जाए, उस दिन ना जाबा तू। बिना भौजी के ना हमार मन ना लागत आई है। चला भौजी, भौजी के बुलावा। भौजी, हे भौजी। हाँ, का हुआ है? अरे चलबू ना ट्यूशन में पढ़ाई? अरे रुको, रुको, आइ गे। छतवा ले ले। तोहरे बिना हमार मन लागत नाई, बिना लिया तोहके बिना चलित नाई। काल ना गया ना, काल हमहू ना गए रहे। तैयार होके कब्बे से लखत ही है। चला। छाता ही बिना ले चलता ही, घाम लागे ना बारिश होए। चलता यार, जानते हैं, एक खटिया ले चलता, वहीं हम गद्दा लगा के सोइत, हमरे बहुत उहाँई लागत है। चलता है। तू ना हमका से देतू ना टाफी बिस्कुट ले आवत हूँ, तबे ना ले चलता है। अपन देत है, अपन ना भगवती लूटो। चलो। के मार पे चंडा संडा फूट जाए। ले आए ना जा, तू आवा। ऐसा जिन चला, अकेले ले आवा। ना ले चल बा। कुछ खियाऊ तू है ही नहीं। आपन खियाया कब हो? हाँ? चला आवा, आवा, जाए दे। हाँ, चल बा। मरबा करब पई ही। No, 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 no. हम आगे बैठब। चटकाई लेस ना, आगे। हाँ, चटकाइल मोटका भैंसी के ज्यादा जिन बना करा। मोटका भैंसी बना, जिन बताए देते। ऐसे बटबे क्यों मोटका भैंस से? ज्यादा बोला जिन ना, ढकेल दे। ढकेलबो तो एक कपिया होर दे मोहना में। ए, हल्ला जिन करा, फिटिंदी भरे का ज्यादा बोलत हूँ। भौजी हन त ना, उनकरे तरफ से ज्यादा जिन बोलो, समझा? अच्छा, बैठे, वहाँ आवत ना एको अक्षर। मैं तोहरा आवत है, क ख ग घ हमका अक्षर होत है। 50 ठो होत है, और कै ठो होत है? देख ले। बा पागल आंटी, 49 ठो होत है। हाँ, एक कम होत होए, गाँव हटाई दे के। इतना दिन से पढ़त है, बुढ़ा गया पढ़त पढ़त, आवत ना क ख ग घ। तू बतावा। 50 ठो होत है, और का? तोहार ढूंढने सेटिंग वेटिंग बका, एक के शब्द बतावत हत गया। क ख ग घ हम 36 अक्षर होत है, समझा? ध्यान कइला, नहीं त मैडम जी ना गला लाल कइ देही मार के। ज्यादा चपर चपर जिन करत, बैठी हो तो बैठी रहा। हम देखा, हम ना, हम एकदम सही बता रहे, थोड़ को 13 कम, मतलब ज्यादा बता दे रहे हैं। 13 से ज्यादा बता दे रहे हैं ना। आ, यहाँ हीरो बने, आगे बैठे हो, हमसे ज्यादा केहू के ना आवत। चुप रहा, तोरे ज्यादा आवत ना, चुप रहा। हाँ। जवन कह रहा मैडम, वो देखात ना बे, बहका के लिए आई है। अब यही है यार। मैडम वो देखे आई है, भगवती लूटू नहते। आई हन मैडम देखे है, क ख ग घ अक्षर नाहीं मालूम बा, मैडम देखे आई हैं। सब ना टेंशन जिन ला, क्लास का कुछ दिन बाद ना मॉनिटर हम बनब, हम सब तेज पढ़े में ही और कुर्सी बैठे हम। कुछ ना बन पाएगा। इनके ज्यादा जाए कुर्सी बैठे मैडम बना तो। मैडम जी, मैडम जी। मैडम जी। नमस्ते मैडम जी। खुश रहा। मैडम जी नमस्ते। खुश रहा। Good afternoon ma'am. Same to you. Good after नमक मैडम। भगवान हो, बरवा के सथवा लागत दिमकवा एकर उड़ि गवा बाटे। पगलू, नून मतलब नमक समझत हा, है? दोपहर के बाद वाला नमस्ते कहे से। अच्छा। अच्छा, बैठा जा, जा पहिले। गुड आफ्टर दोपहर मैडम। हाँ, वही कही जाते हैं, चला। हाँ, बैठे, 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 बहुत तेज बा तोहार सबके दिमाग। वहाँ छतवा का फेंक देबै हम। बैठा, चुम्मार कहती, बैठे खातिर। अरे माई रे। तोहार सबके दिमाग इतना तेज बाटे, पूरा जौन है अपने जिला के नाम रोशन करत जाबा। चला। अच्छा मैडम, का होत है, गुड आफ्टर नमक नाहीं होत ना, गुड आफ्टर दोपहर। अब हम ध्यान से गुड आफ्टर दोपहर बोलब। ये पूरा बरवा छिलवाए देहे बाटे। सर जी ने कहे रहन बनवाए के है बार, हम बनवाए ले। अरे सर जी कहे रहा होही बढ़िया सेटिंग करवा लिए, पूरा थोड़ी न कहे रहन एकदम चिक्कन करवा लिए खेते की नाईं। बरधा ऐस होइ गया, कम से कम इतना दिमाग नाई ने। मैडम, ये का 50 रुपये ले है ना, हम बढ़िया सेट कराए और कैसे कराए? अरे, क्या कर मत बा? अब मारबू ना, समझू, ये छाता डाल देब नटैया में। हम ना डाल देबै। तू सुबह पढ़े नाहीं आई हत गे ना, तमाशा करे। हाउ, जौन ललका बंडी उंडी पहन के हैं, बड़ा पीछे बैठे हैं कोनवा में। हाँ मैडम जी। का बोरवा में भर के लेके आई है? बोरवा में किताब है, कापी ओपी है। अरे माटी गिरत बा। अरे भगवान हो, और बड़वा झोला ना रहा तोहरे घरे? मैडम जी, एक झोलवा बाटे है। बाबू जो है ना, सबेरे मंडी लेके रहे, एमे भाजी वाजी बेच के आए हैं, हम वही पढ़ाई लेके आई थी। शाबाश बेटवा, शाबाश, बड़ा समझदार है, संस्कार है। तोहरे गुण तो हमका अच्छा लागत, एकदम शांति स्वभाव से बैठा है, एकदम मन प्रसन्न बा तोहरे ऊपर। मैडम जी कहते हैं ना झोलवा और बड़वार, तो अगली बार ना अलुइये वाला बोरवा लाया। हाँ, बोरवा रहे अब मैडम जी हम। सही रहत है ने, एमे बढ़िया से कापी आ जात है। तू सहूर अहुर सीख ले, ई जवन ऐसे लइके आई हौ ना, पानी बरसे कुल भीज जाए, बहि जाए। का करी? जैसे लइके आई हन ना बोरा, वैसे काल से तोहू लइके आऊ उतना बड़ा झोला में। देखा मैडम, तब हम छाता लइके आई यही। अरे, तू बहुत संस्कारी यहू है। ना तो हमार किताब ये भीज जाते। तीनों जने ढपोंग हैं। चलो, तोहार से एक पढ़ाई बहुत होइ गया, अब हाजिरी दे दे जा अपन अपन। ठीक है मैडम। प्राची। जाबा, काल जौन ना आए रहे ना, तुम्हारा जाबा आज। ज्यादा जिन बरबराए अब केहू जने। ध्यान से सुनत जा। कब है मैडम जी? काल काहे पढ़े ना आए रहू? मैडम जी, मान पड़वा बच्चा कह रहा। पागल नहीं ते एक हाथ लगाए देबे, कतो पड़वा बच्चा करत है, भैंस बच्चा करत है। अरे, उहे जौन बच्चा करत होए। तो पढ़े काहे ना आए रहू, बच्चा करत रहा तो? बच्चा खेलावत रहा, बैठ काव काव करता है। मोटका? हाँ मैडम। काल काहे तू पढ़े ना आए रहू? ये ना आए रहे। और लाल झंडी तू काहे ना आए रहा? मैडम जी, ये ना आए रहे पढ़े। ये दोनों जने करत जाबा? कल लखत लखत मैडम इनका ना संझा का आँख खड़राई गए, तबे नहीं आए। डराफ उराफ मंगाऊ? आज लइके आया डराफ इनका बदे? हाँ, मैं संझो के ले और डराफ डाल देबे हम। हे, हे, तैं सही से बैठ जे, स्कूल में बैठी है। और टक्कर? मैडम जी। हाँ मैडम। तू काहे ना आए रहा काल? हम मैडम, हमरे धान लगाए जात रहा। तो बेरन उखाड़त रहा? नहीं। पानी खोले रहा? नहीं। अटिए छीटत रहा? नहीं। अरे, तब का करत रहा? कुछ नहीं। मैडम, कुछ तन काव करत रहा खेतवा में? हम मैडम, धनवा ना वो देखत रहे, कैसे लगावत है। खेलत रहा वही मैडम। हे भगवान हो, सही बतावत है, जिसे कहा ना आवे, जे जितने बाढ़ जात है, ओकर बुद्धि उतने छोट के रहत है। ओका हम देखत रहे ना, कैसे लगावत हन, गड़बड़ा जात हन का दाएं। हे, के सरिये खींचत है? नहीं, ए है ने। हमार हाथ वो तक पहुँचे पागलो। हम यहाँ बैठे। देख ला मैडम जी। तू लोग खींचबा? देख ला। हे देखा, तोहार सभे के बहुत होई के पढ़ाई झंझट, तोहार सभे के चारा जने के देखत है, पढ़ाई के बिल्कुल इच्छा ना आए ब्या। हाँ मैडम, छुट्टी कही, हमसे जाब घरे। हाँ, उठ जाए। मैडम, जाए। पीट दे, पीट दे, टेढ़ कइ देबे जौन पातर के बाटे। मैं बैठ जा शांति से। आप तो कहीं जाओ। पहले बैठा। इनका से रह दे, पारी पारा छोड़ा, सबसे पहले हमका छोड़ा, हम जाते हैं। उठा। हाँ, पारी पारा। मैडम जी से पूछे ना, काहे बदे ना आई आए ना। और तू दोनों जने साथे जिन जाया। लेकिन पारी पारी जाया। हम जात हैं। नहीं, पहले उनका जाए दे। हम जात हैं। हम जाए मैडम जी? अकेल अकेल जात जाया, दोनों जने साथे जिन जाए, नहीं रास्ता नहीं मैडम जी, हम घर डराई थे जात के रास्ता में। तू जा, हम अब्बे आवत ही। भतारी के लिया आवा कर डरात हूँ। चुप रह तू मैडम, ऐसे कहे के चाही? कहे तो छोड़ देवा करही, आके लिया जावा करही, दूसरे के भतारी के पटरी आवत हूँ, कहूँ लग भाग जइही तब। बदनामी नाहीं होई, पढ़े जात रही स्कूलो में भाग गईन। चला, हम आऊ कह देब, एक जने टकलाहा रहे ना, ओनसे पटत रहू। हम और टीचर से देखा भैया, आजकल के लड़कियन के केहू कुछ समझावे बुझावे लायक नाहीं बाटे। उल्टा बेरी तोहई चूतिये बनाए के चला जइहीं चूना लगाई के। जा जा भैया, का जनी कैसे सर जी पढ़ावत हैं। हे भगवान हो, जवन जवन लड़कियां मिल गए रहन कि एकदम मूड खराब कइ देहेन। हेलो, हाँ जानू, अरे का बताई तोहका, आज हमरे भतार जवन रहेन ना, स्कूल में नाहीं आए रहेन, हम्मे भेज देहे रहेन। अब जवन जवन लड़कियन रहेन, बरधा अस घोड़ा अस ना, कि एकदम दिमाग चाट लेहे हन। हम कहे रच के बतियाई ले, पहिले आत्मा दिल शुद्ध होइ जाए, तब जवन है रास्ता चलवाई। कहाँ बाटा तब? आवत ही हम, वही रास्ता में मिले।